आज 42 डिग्री बाटे। हाँ, देखत ह, आज सबेरवे जितना गर्मी पी लेबे। का हो प्रधान? का काका? का ई गाँव में सबसे गया गुजरा रहे का? का भा, बैठे। का हम तोका वोट नाहीं दिहे रहे का? अरे काहे नाहीं दे रहा काका? फिर तोका वोट नाहीं लेब बा? अरे काहे के नाहीं लेब काका? बिना आपके वोट दे हम जीतेब कैसे? का फिर काम हमसे तोसी न परे का? अरे काका बिल्कुल परे, काहे के न परे, बतावा का बात बा? अच्छा ई बतावा, तोहरे काल बेटवा के बर्थडे रहा। हाँ। और पूरा गाँव खियाया है। हाँ। हमका काहे नोतो नाहीं दिया तू? अरे काका, छोट मोट प्रोग्राम कह रहे हैं, नाते सबके ना कह पाए हैं। छोट मोट प्रोग्राम कह रहा है, वोट लेइ क होत कहवा काका वोटवा हमहिन के दा, और गोड़वा भराई पर बा, 20 दाईं तेल लगउबा, और पूरा गाँव खिया, हमका बलउबे नाहीं किया। अच्छा रुको, तोहार हम सेवा कइ देते हैं भाई। फ्रिज में जा, एक बोतल कोका कोला ले आवा, नमकीन, और जा करौदी से जौन बा तिवारी की हियाँ पनीर ले आवा, बनवावा, काका की हियाँ इज्जत कइ दिए। देखा, हम पनीर नाहीं खाइब। हाँ। न कोको कोला पियब, न नमकीन खाब। हाँ, तब का करबा? खाली हमका 200 रुपये दे बस। का करबा 200 रुपये ही? तोहार कायदे से इज्जत कइ दे, तो उसी ज्यादा खर्च कइ देब काका तोरे देखा, पीछे। 200 रुपये दे देबा, कुल नाराजगी दूर होइ जाए। 200 में पूरी नाराजगी खत्म? हाँ, हाँ, पूरी नाराजगी खत्म होइ जाए। हे भाई, जा घरे में से नहीं 200 रुपये दे। चला दे, चला। वोटर हन, 200 रुपये कौन बहुत बड़ी बात बा, ले जाए, खुशी रहे बस। प्रधान बहुत बढ़िया बा, रच के बिगड़ के 200 रुपया दे देस। एक शीशी पी ले हई, चलत हई एक शीशी और पी लेब, तब चलत हई घरे। अच्छा। लेकिन ये साला कर क्या रहे हैं? वाह रे प्रधान, वाह रे, एस प्रधान चाहिए अपने गाँव के। बात तो सही है। ई के परा बा? ई तो भैया जेका पैसवा दिया रहे नहीं है। कौन है रे बरबरात है, हाँ? सोच हमका। चलते ही भैया से बताई थे। ए भैया, भैया। का भैया? जेका पैसवा दे रहा, वो पी के उल्टा है ना अलहदिया पे। सिया राम काका? हाँ। अरे राम, पी के उल्टा है ना? हाँ, जा देखा। का बताई, पैसवा दे सरवा गुनवा है, क्या आराम ना करे के तो। अरे, यह परा है। काका, ए काका, काका। कवन है रे, हमका सोवइ दे। प्रधान है। होबा प्रधान। प्रधान वो अपने घरे को बा। जा भागा इधर। उठे, चला घरे। ए! जात मार के हमका सोवइ दे। प्रधान है। इनके लड़के को बुलाई। प्रधान होबा अपने घरे को होबा। कहीं आई यहाँ प्रधानी दिखावे। हेलो, हाँ चिंटू, अरे भैया, यहीं अलहदिये प आवा तो। अच्छा। अरे काम बाटे भैया, आवा तुरंत आवा, एक जने का और लिया के आवा। अच्छा। नाही, अकेल जिन आया, आवा जल्दी। ठीक है। हाँ, आवा, आवा तुरंत। काका, ए काका, ए राजू घमवा में परा है, कौन चलता है रे परेशान हम करता पैसे है? देख पछतात है तोका राजू। हाँ? बाबू, ए बाबू। का रे? बाबू। कौन है रे? अरे हम चिंटू है। अरे चिंटू है सारे। हाँ, का भा? जे कूलरवा चलाए तो सोवत है हमका। सोवे दे। कूलरवा चलाए दे? हाँ, बहुत तेज गरमत रे। हाँ, तू गरमत अरे राजू, चगरोटे परा है। कहो प्रधान। का भैया? ये पैसवा कहाँ से पान है? हम ही देहे भैया। केथा बदे? हमरे बेटवा के बर्थडे रहा काल। हाँ। अउ ये आन जिद्दिया गयन, कहन हमें नेवता ना दिहे। हाँ। तो हम कहे, "काका, आज तू हमरे किहे खाए पी ले," लेकिन ये ना मानन, कहन हमें 200 रुपये दे, कुल मलाल दूर होइ जाए। हाँ, तो कुल मलाल दूर कइ ले हन ना। राजू, तोहार सबे का आदत खराब बा का? अरे भैया, हम जानत ही कि ले जा पीबे करिहें। एक ठो वोटे के चक्कर में तू सबे रुपये ऐसे बांटत हब्बे, कह देब एक टाइम के राशन भेजत ना रहे पैसे तब। बात तो सही है। अरे राजू, अब तक ये फजीहत कहेन, अब तू फजीहत करबे? अरे राजू, फजीहत करे वाला काम ही केहे है? का करी राजू, ही दुआरे चिल्लात रहन, काव करी ना देत, काव करी, बिगड़त है। कहो बाबू, साइकिलिए का इनका है? उठा के ना ले जाबे। ए बाबू। अरे सारे साइकिलिए दुअरवा खड़े के का थैली अंदर है। हाँ? माने कि 200 रुपये के चक्कर में 4000 साइकिल हो गए। अब भैया, हम ओका ना जानत है, हमसे पैसा माँगेन, तो हम एका थोरो जानत है। हम इनका कहे, "आवा यहीं घरे पनीर उनीर खियाई दे," तो कहे, "ना, 200 दा, हम अपने घरे जाब खाब।" तो का करी? चुप रहा राजू, तू सबे इहे कुल करत है। अरे सरवा का तुरंत हल्ला के रे, कूलरवा चलाई वोट लेके चक्कर में सबके ऐसे बर्बाद करा। जे सारे कूलर चलाओ पहले। अरे उठाई के इनका ले चलता राजू। उठा के ले चली। एक घामो टाइम पर है। सब्जी की जरूरत रहे तो ना देबा तब। हाँ, ला राजू। हाँ, ला साग सब्जी ले, ला 200 रुपये तो हम पकड़ा भाई। तू सब तो हैरान कर दिया रहा है, एक वोटे के नाते तोहार सब कितनी बात सुने के पड़त है। बात तो सही है। वोटे के नाते बस, और कौनो मतलब नहीं। चल। उठावा, नहीं लेने जाबा। हाँ भैया, अरे ठीक है प्रधान, ना सरे, का हल्ला के है रोज के काम है जाना। करे का तुरंत सरे हल्ला के है रे, हाँ? उठाओ भैया, मैं प्रधान हूँ, गलती नहीं आई। कूलरवा चलावत है। ले चले नहीं। बाप ना पाप है सारा हुए। कूलरवा चला है रे। चल भैया, हम बाबू का भी हम सोवे दे। चला। कूलरे खावा खूब लें। और एक काम करा, जा गाड़ी ले आवा। 200 रुपये प्रधान दे, हम चला एक ठमा से मार दे। तो जानता है भैया, प्रधान हमारे की बहुत ठीक मनाई है। रच के अगर बिगड़ देंगे, हाँ। तुरंत ही बेचारा निकार के दे देते हैं। और क्या? अब का करबा, निराल प्रधान की गलती न्याय होते हैं। अब सब खुदे पी के मरत हैं, तो प्रधान का करे? अरे प्रधान जौन काम है, जनता के सेवा करे को सेवा करता है। हाँ। अब देखा, हम दे दे हैं। जा तू गाड़ी लिया जा।